और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का भैया उपाध्याय जी? का भैया दुबे महाराज? रतिया जात है मार्केट सब्जी लियावे, जाने? अच्छा ठीक बा, जा लौटा आवा, जा ले आवा, सब्जी ले आवा। का भैया उपाध्याय जी, चाय पियत है का? बैगन। हाँ भैया, चाय पियत रहे, का आपको पीबा चाहिए? हाँ, जात है भाजी लियावे, दुबई कहनी है जल्दी जा भाजी लेके आवा, बारिश के मौसम में, लेकिन अब चाय बनवाए तो रच के पिए लेई। अभी मजा आएगा ना भिड़ू। क्लाइमैक्स अभी बाकी है। का उसकी बिटिया, आई दुबे महाराज के चाय लेके आओ, फटाक से जल्दी लेके आओ, लेके आओ जल्दी, एक कप चाय लेके आओ। रुको जल्दी। जरा, सबर करो। लेकिन एक सेकंड। का बा दुबे भैया, चहिया मीठ ऊठ बा कि नाहीं? नहीं, नहीं, चहिया बढ़िया बा, खूब मीठ बा। नहीं, हम कहते कैसा रहा मुँह बनवत रहन, चहिया निक नाहीं का? नहीं, नहीं, चहिया में कोनो खराबी नहीं, चहिया बहुत बढ़िया बा, जाने? हाँ। अच्छा, हम जात हई सब्जी लियावे, हमें लेट होता। का भा, पिए ना चहिया पूरा, ऐसे चला जाता? नहीं, नहीं, ऐसे हमारे गैस होई गया जौन बा, चहिया आपन पिए और कोनो गदेलवन के दे दे अपने बिटिया के पिए जौन बा, हम जात हई ना, हमारे दुबई भड़क जाइए, जाने? जाई सब्जी ले आई मोर भैया जौन बा, चहिया दे दिया कोनो गदेल पी ले, या अपने पी ले, जाने? ठीक है। जा सरऊ जौन बा है, दलिद्र जौन बा, अपना बढ़िया चाय पियत रहा, हम गए जौन बा है, पियावे के मन नाहीं रहे त हरक दे, चाहे नमक झोंकवाई देहन जौन बा है। तेरी मुरी माई रे, इतना नमक डलवाई दे, बस सरवा जौन बा चहिया में तक दलिद्र कतौ का, बहुत कंजूस बा सरवा, कब हम जा चाय पिए करे यहाँ भैया। ए कौशिक बिटिया, ए बिट्टी ला ये चहिया धर, देखस दुबे जी पिए ना चहिया। अरे हम बतावत है। का भाई? रुको जरा। मैंने ना उनकी चाय में नमक मिलाया था। नमक मिलाया था? हाँ। क्यों? क्योंकि जब तुम पीते हो तब वो भी आ जाते हैं, तो बार बार उनके लिए भी चाय बनाना पड़ता है, तो मैंने सोचा नमक मिला देती हूँ, उसके बाद आएंगे ही नहीं। अब भाई हम कहे दुबे महाराज कैसन मुँह बिचकावत हैं, ऐसन चाय के बड़ा शौकीन हैं, छोड़ के चहिया भाग गए। अरे बिटिया। ये दिमाग है दूसरे को भगाने का। अरे बेटा। जानू बहिनी, आज दुबाइन भाभी खूब खदेरे रहिन दुबे भैया के। का बात करत? हाँ, डंडा लइके, हम तो डेराइ गए। अरे, तो हमहू बताए हो। अरे, हम देखा, हमरे बड़ी हँसी छूटी। तो हमहू बताए हो, तो हमहू रच के मजा ले लियो दुबे भैया के। अरे, आज खूब मरानेन है। भले, भले मराने। बहुत आफत करत है। का? क्लाइमैक्स अभी बाकी है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे भाभी जी नमस्ते, तनी ध्यान दिहू हमरो भाभी। हम सबे का ध्यान देई भैया? तू सबे खुद ही आपन ध्यान रखा। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अरे नाई भाभी, हमार कहे के मतलब हम प्रधानी खड़ा हई। तो का करे खड़ा है भैया, बैठ जा। गोड़ पिरात हो तो बैठ जा ना भैया। हे भगवान, क्या जुल्म है। अरे हमार कहे के मतलब भाभी, हम गाँव के सपोर्ट में खड़ा हई। बैगन। अच्छा। अरे तो भैया का गाँव वाले बोले हैं हमें सबके सपोर्ट करे के। हाँ, बतावा। बतावा। अरे भाभी, हमार कहे के मतलब हम प्रधानी लड़त हई। हाँ, तू सबे त हबे किहा झगड़ालू, कभू ऐसे लड़बा, कभू ओसे लड़बा। आज प्रधानी से लड़त है। तो बहिनी, हाँ बहिनी, एक नंबर के लुक्खा हैं इनके सब। मारे ऐसे बहुत झगड़ालू हैं, जब देखा तब लड़ता ही रहत हैं सबसे। लड़त रहत हैं। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। अरे हमार कहे के मतलब हम सब देश और समाज के लिए लड़त हई। बात तो सही है। जब तू सबे लड़त जात है देश के लिए, तब वहाँ बॉर्डर पे हमरे देश का सेना माछी मारत हन। हाँ, बतावा, माछी मारत हन। बात तो सही है। अरे बाबा! अरे भाभी, हम भीख मांगत हई आपसे कि हमका सबे के अबकी दाईं जौन है जिताए दे, हमें से प्रधानिया। अच्छा, तो एस बोले ना भैया कि तोरे सबे भिखारी है। भीख मांगे आई है या? हाँ, लाओ बहिनी, इनका कुछ गेहूं चाउर दे दे। का जरूरत बा गेहूं चाउर देवे के? अठन्नी चवन्नी दे के भगावा। अच्छा, ठीक है, रुका, लेके आवत है भैया, अठन्नी चवन्नी दे। गजब बेइज्जती है। वाह, ससुर कहे कि हम प्रधानिया लड़ा, छोड़ यार, जाइए।